अम्मा, पा लागी। खुश रहा। नहाए भऊ का? नहाए भए कि गई रहे चौरा माई पे, पूजा उजा कइके चली आए। भले करू, जल चढ़ाए दू दुलहिन। और वो दोनों जनी का करत हईन, उठी हईन कि नाहीं अबहीं? ओनहु सबे उठी त हईन, अब नहात धोवत होइहीं। अब हम बड़ बड़वार हई, हमहीं सोई रहब त हमरे देखी देखा तो सबे करिहीं उहै। तब का दुलहिन, जैसे तू करबू वैसे आगे आगे वैसे उन्होंने करिहीं। हाँ। उठाए दू ना, उठी होइहीं। छोटकी जानत हू दोपहर ले सोवत है। अब छोटकी पता नहीं भूखी रहे कि नहीं, पूछ ले कि केतना खाए पिए, अपन वही हिसाब से बनाई देई। हाँ, बनाई दू। हाँ, फल ओल मंगाए रहे, कल आए रहे, 1 दर्जन केला आइ बा, सेब आइ बा, जेका खाए के होए खाए, अंगूर आधा किलो मंगाए ले रहे। और सोचत ही थोड़ा सेंगदाना उंगदाना भूज के चाय बनाई देई। बनाई दे। अम्मा, तोहे बदे का बनाई? तू तो भूखी न रहबू। नाही दुलहिन, हम नाहीं रहत, हमरे चक्कर आवे लागत है, जानत हू दवाई खाई थे, अब भूखी पियासी रहे, पहले रहत रहे, अब छोड़ देहे। जानत हऊ अम्मा, हम नान के रहे है, 15-16 साल के, तबे गाँव भर हल्ला होइ गया रहा, "अरे, जे महाशिवरात्रि भूखा रहत है, ओका खूब निक के दुल्हा मिलत है।" त हमरे खूब शौक लाग रहा नन्हइये में। तबे त इतना बढ़िया घर दुआर पाऊ। हाँ, तो उठाई लेहे तबे से। ओकरे बाद ना 16 सोमवार उठाई लेहे सावन क, तबे न इतना निक भतार पाए हई। बेचारू हमेशा ही कौनो दिक्कत होइ जाए, तकलीफ होइ जाए, त गोड़ मोड़ लइके बैठ जइहीं, हमरो गोड़ दबावे लगिहीं। कबहूँ ई नाय सोचतन कि चली मेहरारू क गोड़ दबाई। हम कहित बल्कि रहइ दे, रहइ दे, कहीं का भवत है, तू हमरे दुखे सुखे, हम तोहरे दुखे सुखे। हाँ, तब का। सासू ससुर अच्छा मिलेन, देवरानो जेठान अच्छी मिलेन, मनसेधुओ अच्छा मिला, इतना निक घर परिवार मिला, जल चढ़ावत रहू तबे ने। और का ना? लेकिन दुलहिन, एक कमी हमें महसूस होत है। हम जात रहे गौरी शंकर जल चढ़ावे, लेकिन हम लागत है छोला खाए जात रहे, सच्चे मन से नाई करत रहे, जल चढ़ावत रहे। तबे तहार बुढ़ऊ देखत हऊ, भूजा हन निकोला नाई। तो ओसी का, पापा रची संवरई हन, लेकिन केतना तोहे मानत हन। एक दइया कहू तुरंते तोहे मोबाइल देवाई देहन टच वाली। तू कहू हम वीडियो उडियो देखब वही यूट्यूब पे, ओकरे बाद आपन वीडियो कॉलिंग बतियाब, देखा तुरंते देवान कि नाहीं देवान मोबाइल। और तू बुढ़ाई दइया लहंगा बिना जिद्दियान रहू, पापा लहंगा देवाए देहन। अब और का चाहे? यही उम्र में इतना प्यार बरकरार बा, और का चाहे? मानत हन तब दुलहिन, लेकिन जानत हू साथे कतौ घूमे उमे जाए त बड़ा लाज लागत है। का भवा अम्मा, आदमी गोर करिया न रहे त का रहे? अपने इंडिया में त दुइये कलर के इंसान मिलत हैं, गोरई करिया। चला ठीक बा, करिया इंसान का दिल देखा जात है। करिया तो शंकरो भगवान रहेन। तब उहई ने। कृष्णो हन। हमरो शंकर भगवान करिया हन त का कर जाए? हाँ, ऐसे हमार छोटकी बहनियो हमरे संगे जाए जल चढ़ावे भोलेनाथ गौरी शंकर मंदिरे उंदिरे पे, त जाए छोला देख के लालच आवे लागे ओका। ऐसे नमकीन उमकीन रहे, उठा के भक्कस मुँह में भर लेई, उनकर हर दाएं छूटी जात रहा। हाँ, ऐसे तो हमरो छूट गया दुलहिन। नल्ली बिना तरसत रहे, खाए ले रहे मेला साई। खाए के तो रोजे ही बा, एक दिन उपवास कर ले भगवान बिदा, वैसे हेल्थ बिदा अच्छा होत। अम्मा, हफ्ता में ना एक दाईं उपवास रहे चाहे, शरीरो सही रहत, स्वस्थ रहत है। तब का? चली तो तोहे बिना खिचड़ी नाई दी क्या? खिचड़ी नाई देबू, नहीं तो दू ठो रोटी पोई दे, दूधे से खा लेबे। नाही तो छोटका कह देता ही बनाई लेही ना, अब हम सबे भूखी पियासी है, कह देता ही तू अपना बिदा, अम्मा बिदा कुछ बनाई ले। हाँ, बनाई ले। अब मझिलकी भूखी रही, देखे तब चुनरी उनरी पहिन के तैयार होत रही है, बुआ पूजा पाठ करे जाए। अच्छा। हाँ, चलत ही न अम्मा। ठीक बा। हमार पतोह इतना अच्छी हैं कि तीन के तीन, हाँ, पता नहीं कवन देवता पूजे रहे कि अच्छा से पतोह मिल गइन हमें। यहीं देखत है राने परोस से रोज कटा जुझ, रोज कटा जुझ होत है। का करत हऊ छोटका? दीदी, रंग ना लगावत ही, लियावा तोहूक लगाई देई। अरे नाही, अबे हम पूजा पाठ करे जाबे, पूरा फैल जाए नंगई पैरे। लगाए, तू भूखी हऊ का? नाही, हम भूखी ना रहे, लड़कइये में रहत रहे, गाजर खाए ले रहे। सब कहत गाजर नाई खाए के, हाड़ होत है। हाँ, नाई खाए के शिवरात्रि के दिना। ना लगाउबू तू? अरे आई जाबे तब लगाई दुहू। ठीक बा, लगाई देबे। दीदी कहाँ हैं, उठिन कि नाई? हाँ, उठिन, गई हैं पूजा करे, हमहू नहाए धोए चुके, सोचे जाए पूजा उजा कई काई, तब चली बनई चुनई। जाबू मेला देखई? हाँ, जाबे मेला देखै। अब संझल देखा दीदी जब जइहीं तो चली जाब सथवा। जाए लागू तो रची बताई दू, पैसा देबे, चाउमीन लेहे आऊ। अरे बहिनी, घरे में सब भूखा बाटे, तोहे चाउमीन खाए के पड़ी बा है। अम्मा रहबै नाई कर दिन त के बा है, तू सभी हाउ आपन, तू सभी जिन खाओ, तू सभी त केला खाबू, संतरा खाबू, कुल दाबत जाबू, आलू आलू खात जाबू कौरा, त हम काऊ खाब, हम उहे खाई लेबै। अरे तो तोहू खाई लूहू, जरूरी हउए तू चाउमीन नहीं खा? काहे नाई दीदी, हमार मन करता है, हम पैसा देबे नहीं तो हमहू चल जाब। तू सभी दर्शन करू, हम आपन चापब। हाँ, पहिले जाई हियाँ गौवा के मंदिरिया में दर्शन करे आई, ओकरे बाद देखा जाए। अच्छा, काउ बने तोहे सब बिदा, साबूदाना खिचड़ी कि आलू कौराए? आलू कौराए। ठीक बा। फल ओल दीदी कह रहिन मंगाए देबे है, हमें लगत कालइ मंगाए रहिन। अच्छा, फल ओल कालइ आई है? हाँ, तब का न, संझवइ मंगाए ले रहन, अब सबेरे जाला से दुकान खुली नाहीं रहतइ नहरा पे अपने। परहु मशरूम आए रहन। हाँ, फ्रिजियन त रखा बा है। उहइ बनाइ लेत हई हम, चाउमीन खाए थोड़ी न पेट भरे। अरे, आलू कौराए रोटी बनाइ लूहू, इस खाइ लूहू, मशरूम जब सब बनाए खाए तब खाऊ। अरे बाप रे, आलू से रोटी खवाए, कैसे कुचाए दीदी बिना मसलहा के? अरे राम, सरग क तरई हेरत हू खाए बिना। सबेरे सबेरे तोहरे मुँहे लगवइ बेकार बा। हाँ, बोल देहे त जरि गइन है, ऐसे जर जर राख हो जइहीं। हम त रिकिम रिकिम का बनाइब खाब, आज ये सभी भूखी हैं। गोड़ धरत है अम्मा। खुश रहा दुलहिन। गई रहे पूजा करे, पूजा कई के आइ गे, बहुत भीड़ रहा आज। हाँ, उ त है, भीड़ रहबे करे, शिवरात्रि हवे, लेकिन सब मंदिरे में जात हिन जल चढ़ावे, लाइन लगइहीं 4 घंटा। और सास ससुर के घरे सेवा कई दे, उन्हीं के मान सम्मान करा, पूजा करा, उहै सबसे बड़ा तीर्थ व्रत होत है दुलहिन। अच्छा, 1 मिनट अम्मा, आवत ही। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हाँ। ई का करता है रे? तोहईं त कहू हा, सास ससुर के सेवा करा, उनकर पूजा पाठ करा, त कइ दिहा। अरे त पगली, हम एका कह रहे भतार गाड़ो तोहईं। रांड के बिटिया हमें भेज दू। तोहईं कही थे मान सम्मान इज्जत करा, मतलब धोती पछारा, गोड़ दबावा, मीजा, और ई करा मूड़ झारा बान्हा, ई सेवा होत है मान सम्मान। ई नाय कहे तोहईं सास ससुर के जल चढ़ाए दे, फूंके ला भाई है उ फूल माला से। सॉरी अम्मा, चला धोती देई बदल ला। दे जार दू हमारा आइके। पगला गई हैं एकदम। ये सिखाए हैं इनकर माई बाप है। कुल भेज दिन लिया कि हमें जल चढ़ावत हैं, जैसे हम पाथर ओथर है, पत्थर की मूर्ति है, शंकर भगवान बनी है। लई अबू धोतिया बदले, अब कैसे जड़ाते खड़ी रही 10 घंटा। ला अम्मा, बदल ला, गलती होई गवा। गलती होई गवा, भूखी प्यासी हौ, नाहीं त वहाँ दो हुरा लगाई थी। का भा अम्मा, कैसन फिर नहाए जात हो? एकदम इत नहाए रहू। अरे देखत हौ, सोलगाय दीन इनके कथौ सहूर बा। हम काव कहत हई, ये काव आम ही कहत हई, त इमली समझत हईन। भेज दीन हमें पूरा। भेज दीन केथा बिदा? अरे नहीं से पूछा, जल चढ़ावत हईन हमरे ऊपर। मतलब ई दुलहिन हम कहत हई, जल चढ़ावे जात हन, सब शंकर भगवान के लाइन लगावत हन। त हम कहे, हाँ, लाइन लगावे बिना 2 घंटा खड़ी रही मेहरारू, मान सम्मान करे, सास ससुर के सेवा करे, माई बाप के घरे, उहे सबसे बड़ा तीरथ व्रत होत है। ते लियाइन जल चढ़ाई दीन हमरे ऊपर। का यार छोटका, तोहू पगलई हऊ का? अम्मा का मतलब रहा, तू का समझ लिहू? हऊ गनवा नाई सुने हऊ? एक दिन मंदिर गया, पूजा आरंभ थी, पूजा करते समय ये ख्याल आ गया, कभी माँ बाप का सेवा किया ही नहीं, बाद मंदिर में जाने से क्या फायदा। सीख ले कुछ, जानू, न बुद्धि होते, बड़वारे से कुछ सीख्या। अम्मा की मतलब रहा कि जैसे मंदिर में जाबू, 10 घंटा लाइन लगबू, भगवान के पूजबू, उ त पत्थर के मूर्ति है, ई नाई कहतन कि चला भाई भगवान के जिन माना मान, लेकिन घरे जब माई बाप समान सास ससुर के इज्जत सम्मान न करत जाबू, मंदिर में जाए का होए, ई मतलब रहा अम्मा का। तू लगू अम्मा के पूजा करई। तो देखा तो कुल भेज दिहिन, एकदम बोर दिहिन पानी से। जे अम्मा तू बदल ला, बदला साड़ी फट्टस नाश्ता लियाई। तोहू एकदम पगलई हऊ का? टाट खिवावत हऊ। हाँ। जब कहिन है कि सास ससुर के सेवा करा, सास ससुर के पूजा, तो हम ये पूज दिया। हाँ, पूज दिया, एकदम पगलई हऊ। उनकर का मतलब रहा? तोहू इतना नाई समझतू का कि आज भेवैया ही रहू उनका साल भर एक दिने। अब हाँ चार बात सुनतू, भूखी पियासी हऊ। अउ मगरिया ओरिया दही का मतलब रह जाए, भूखी है ऊपर से। का भवा? रंगना उंगना लगाई भाई हऊ। त का करी, वो नहीं लगावत रही, लगाई दिहिन। का वो इतना महकत रे? हाँ दीदी, हमहू के महकत है। चल। अब तू नाई लगाऊ, चुनरी पहिन के तैयार भई हऊ। अरे पूजा कर जैसे ही आए तैसे ही टिम्मा होई गयो, जात ही लगावई ने। हम सबेरे उठे नहाए धोए, तोहे देखे अबे तैयार ही नाई रहू, नहीं संगे लियाए चली होइत, मंदिरे संगे गई होतू, संगे आई होतू। छोटका बैठी रहे, पचर पचर करत रहे, हम कहे जात ही मंदिरे से आई तो लगाई दू। हाँ, गई रहे धोबियाने में, वहीं बड़ा न्यूज सुनाई गया। का? आई यादव के लड़किया के लइके भाग गई उ कोमली। मैया। ना इतना हल्ला होत रहा। अरे उनकरे ओरी तो देखा तू सब बदनाम बा। एक जनी चार लड़किया के माई रहिन, बेटवा लागत रहा, आए रहिन बियाह के कोरा में धरा ग रहा, उही से बियाह कइलिहिन चारों लड़किया छोड़ के। बापा रे बापा। अपने गाँव में तो एक से एक पंचायत। अब देखा रान पड़ोसी हन, अगले बगले का असर पड़े। वह देखा तो उतना पूरा एरिया वही धाय केहू बिटिया भाग जाए, केहू भौजाई लाइके बैठ गया बा, केहू जेठौतई लाए बैठा बा, केहू बेटवा लागत उही के लाए बैठ गया बा। का कहे कोप होय, हम तो सोचित अपने लड़किन बच्चा की कुलिस दूर ही रखी। अरे वही तो वही अपने पड़ोस में ना देखत हूँ, जब देखा तब मोबाइल लेके चिफनी रहत ही। अरे मोरे माई रे, ऐसे बान्ह ले, उही मोबाइल नाई ले, आजकल तो ठेठी लइ लेहे बा। हाँ बहिनी। कनवा में नाई के रहत, बहिरे होइ जाई ऐसे। इही के नाते ना सहरवा में जे रहत ना, गउँवा में नाई अउतई। ठेकान ना लागे। गउँवा गन्हात नाई बाटे, इही कुली के नाते गउँवा में सब आग मूते बा, बल्कि सहरवन के लड़कियन भल हइन, गउँवा में त और ऊखी रहरी में ले ले गायब हइन। हाँ दीदी, छोड़ा, ई कुल भूखी प्यासी हऊ। इतना कुछ महकत बनवत का छोटकी, चली देखी, हमई सब बिन फरहार कौरत हो आवा। पक गवा बा। अरे बहिनी, का बनवत हू, खूब महकता। का बहिनी, पूरा मशरूम वही पलट दिहू, मटरियो झोंक दिहू कुल। देखा दीदी, झूरा ही बनाए है अपना बीदा खाली, सही बने। हे दीदी, दा हो, ये खा ली, दा भूखी है दा। आ गया लो, ये खाबू, मशरूम बनवत ही ने त। राम का कोप होय, सब भूखा बा है, अरे तो हम, अरे। पगलई ओगलई हऊ का? भूखी पियासी है त पापऊ मिले जौन लहकावत हऊ। तोहरी के नहीं जीभुली नाई यही। उ नाई बतावत ही, रोज तू बैठा, तू हम सबे करी था। अच्छा, ई बतावा छोटका, 3 दिन से मशरूम फ्रिज में रखा रहा, त नाई बनाऊ। आज हम सब भूखी है दुनौ जनी, त तू मशरूम बनाई दिहू? तो खराब होत रहा है, खराब होत रहा, त हमसे देखा ना जाता है, आज बनाई थी। पानी मारा, पानी लगाए के फ्रिज में रख दे। हाँ, एक काम करे, एक गिलास पानी ना लुटपुटार बनाई दे और फ्रिज में धई दे, हम सब बिहान खाई लेबै। बिहान का 12 बजे रात के दूसरा दिन लग जात है। मार देबै ने, नहाबू धोबू ना, भूखी पियासी हऊ ते। हम नहाए ले 12 बजे, मशरूम के आगे नहाए का बात बा। नहाए का बात बा, ठीक बा। और गजब मसाला भूजे हैं, झूरई बनवत हइन। भतार की काटो, रोज ऐसे बनवाई खोए त ना बनई ही, गड़हा के पानी उबह देही। आज गजब। और भले रे छोटकी, जौने दिना भूखी पियासी रह, वही दिना खनवौ निक बन जात है। हाँ, तब का ना। हाँ। और का बनउबू, रोटी? नाही, इतना चावल बा हमरे भरे का आधा कुकर, त का भवा बा? अम्मा सुना तई कहत रहिन है कि रोटी बना दो, हम आलू जैस खा ले। अम्मा आलू रोटी खा ले, तो सभी आलू खाऊ, केला ओला खाऊ, जाबै मेला में छोला खाबै, नमकीन खाबै, पेठा खाबै, और का बोल जाता, चाउमीन खाबै, मंचूरियन खाबै, पानी पूरी खाबै। भूखी नाई है तो का भा, मौसमी के जूस पिए। हाँ, मौसमी के जूस पी लूहू। अब इतना खाए तोहर न भरे, पेठा खाबू? नाही, मौसमी के। और पेठा पूठी तू के तहबी न खाबू? तोहरे बिटिया भई रही निसार करा बर एक सावा कोहड़ा के, तोहे पेठा नाई खाए के। खाए के चला। बापा रे बापा, जब लौट के आए तो अपने तो पता चले। जौन खाए बैठी हैं ने। अब बस कर, पनिया ना तू काहे ना? पानी आनी कुछ ना नाइब, हम खा लेबै, जब खत्म हो जाए तो कोनो बात है ना, ना खत्म भरा तो हम पानी नहीं के रख देबे तो सब। दुई मुर्गी के बात रहा, जवन हम सबे खाए तुहे खाए के रह ले हो तू, खिचड़ी ना ले हो तू पतीले, नहीं तो तोहरे त आग लाग बा। जान बूझ कर अगर करत हईन, सोचत हईन सभी भूखी हईन, आज मशरूम अकेले चापे के मिले। त ऐतवरवा खिचड़ी बनाई देइत, ऐतवरवा के। ऐतवरवा के खिचड़ी बनाई देइत। अरे तो दाल चावल डाल दे हो तू। एक पे दाल, एक पे चावल बनाई के खाए ले हो तू। तब का, वही दलिया में दू ठा आलू नाई देतीन, चोखा होई जे, दाल भात चोखा। चोखा छोड़ा, हमार से लेकर लुइया कौरात रहो, ओहिमे से ले लियो तीन दू दू दाना। चला उहो खाई लेब। का भवा? नाही, उ बचे तब ना। अच्छा भवा कौर के बगलियाई लेहे हऊ, नहीं जूठ मीठ कई देहे रहीन। इही के नाते हम पहिले सेंगदाना उंगदाना भूज लेहे रहे। हे दीदी, एहर ओहर होई ने, एक नमक झोंक दे भाई। नाही, जाए देबू, तू न खाबू का? कुल उतना चापी नहीं अकेले जना। इही कुल ओथा हो जाए, मुँह से जुठा देले जात ही, अपने घर में रख देबै। अच्छा रहे, वही परा रहे। इंडक्शन पे चाय गरमावा, आवा हम सबे पी जाए, मूंगफली लेके आवा, मखाना देसी घी में भूजा, आवा हम सबे चला। दीदी, लहसुन चूड़ा खाबू? भूखी है ये, वहाँ बताइ देबई, तब तोहका लहसुन चूड़ा खाबू, ई खाबू। रोज नाई पूछत रहू दीदी से। आज चल भाई, मस्त भेल बनाई, काट ओट के मरचा टमाटर चल रे। खेते में का खट्टा खट्टा, उहे खाबै। आइने बड़ी मस्त बनाई दे है। अब चलत हई हाथ गोड़ धो ले, खाई ले, नहीं तब वहाँ सब कुछ नाई नुई देही तो होई गवा। बाप रे बाप। हे छोटकी। का दीदी? देखत है पड़ोसन के स्टेटस लगाइन, हरियर हरियर साड़ी पहिने हइन। अरे तो उनकर दुल्हा इतना मानत हन तो पहिनी ही ने। तो का हमार दुल्हा नाई मनतई क्या? एक फोन मारब, अब हमार बाबू लेके चला आई बम्बई से। हाँ दीदी, उ कुल छोड़ा, चाय ठंडा तो पहले पिया। देवर के नाई दिहू, अब बैठे हन दुआरे। अब बैठे जाए, उफर परे जाए, हमसे का मतलब? अरे कैसे बोलत है रे, उफर परे जाए, उन्हीं बिदे भूखी है और वैसे उन्हीं के हता है। अरे अम्मा बोलाए थे, हम तो भुलाइन गए। हाँ, उहे कहे कैसन तीन तीन ठी चाहिए लेके आई है। अरे हम कहे अम्मा पी लई ही, अब सवेरे से खाए नाई है खाना उना। ए अम्मा, भेज दिहू त काऊ खाई। और पहले तू पी ला अम्मा, और हम पी चाहे ना पी, पहले तू पिया ना। देश के माई तू है, उ पी ले, तू पिया। अरे राम रे, चाहिए ठंडा ताटे तो पी ली है। का भा दुलहिन? ला अम्मा चाय पिए। अरे चाय तो पीबे करबे, इतना जड़ात है कि का बताई। शेंगदाना। अरे दांत ना भाड़ हुआ हाल बा कि तुसे खा, हमें केला उला दे दू और सेब छोल के दिहू। हमरे दांत जानत हो बा ना, शेंगदाना का चावा। कहो ए अम्मा, अब देखा हम सबे तीन तीन जनी है, ये वहाँ कहब तिनका सबके नेवल लागे। परोसे में देखत हऊ, पापड़ ओपड़ कुल बनैली हिन सभी। देखत हई चिप्स काटत रहिन गबर गबर। अब तू बनौबू तो सब कहीं हमार देखे के देखा होता। इहे कुल अगर आगवई कैला त नाई। तब का उहे हाल बा। हे दीदी, हमरे तो उबई नाई करते बनवाई। का उ आवत है मोह बनवाई खाली 32 किस्म का? खाई आवत है, और का उ आवत है? अरे राम रे, तब से तोहई से बहु बने धई देत गऊ। एक जनी हईन मोहन थुथुन दिन भर लीपत पोतत रही, मोहे में लगई ही, गोड़े में लगई ही, चूड़ी पहनी ही, साड़ी रोज बदल ही। अरे तो उन्हें बहुत मान जान बाटे, छोटी है। तू काहे ना? अब लो ये बड़ा बड़ा छोल दे तू, और कटनिया दे दे तू, हम बल्टिया में बैठे बैठे काट दे। अब आज और रहे दे अम्मा, अब आज भूखी पियासी हम सबे है, अकेले तू परेशान हो जाबू। ले जा उबाल के छता पर नाई दे, और पापड़ दो थोर के बने आवत जा। हम सोचत हई सूजी के पापड़, साबूदाना के पापड़ और आलू के को बढ़िया से बनाई देवा जाए। चाउरो पीस ने आवा, ओका माड़े से बनाई, कैसे कलछुली कलछुली, अजवाइन नाई देवे, उहिम नाई देवे, होई जाए, लड़किया बच्चा हन कुल खइही। और इतना बनाऊ कि अगले साल तक चलाई। तब का ना? अगले साल की यहाँ साल चलत रहा अबे तक ले। तो जौने होलिये आवत है 4 दिन में, का फिर बार में लगबू का? उहई चीज ना, और ओकरे बाद आलू सालू घरे के भवा बा। हे अम्मा, देखत हई पड़ोसी ये माटी पटवावत हन। अब पटवावे दे तू, तो फरसा फरसा पटवावत हन। हम एक जाइए कि ट्रैक्टर गिरवाई देबे। अरे दीदी, पटवावत ना है, पाटत है, अपना पैसा बचावत है। हाँ, हम तो एक ट्रैक्टर गिरवाई देबे, फैला जाइए हमार बेटवन खुदई। हाँ, तब का ना, अम्मा, और ईटा बिछवाई दू तू। चाहिए पी तू जुड़ाता है, तू सबे बहस करे हऊ। हम ठंडई कई के पीत है, आज सबेरे मार मोह जर गवा, भका भक मार ले है। तू तो रस पियत हूँ। एक तो कपे में जल्दी पीत ना, सुर्र से पीत है, जीभ जर जात है। अम्मा माने के पड़े इनकर, हिये इनकर लड़कियन इनकर बहुत अगत करत हन। बुढ़ाई देंगे दुई मिला हन, ओ सोचत हन ओ पूछे माई बाप के, एकवा सोचत ओ पूछे, दुनौ पटियती होता। तो का करबू, जैसे वो अपने सास ससुर के करे रहन, लड़कियन देखत रहन, वैसे उन्होंने करत हन। हाँ, तब का ना, जौन कहीं अगवई का मगत करे रहन, का फेंक तो दीहिन, बुढ़ाई दही अलगाई दीहिन। अम्मा बुरा जिन मानू, अपना तैयारी करे रहू। हम दुल्हन वैसन करतबे नहीं करे है। हाँ। न वैसन करतब करब, बेटवा पतोह संग, जब वैसन करब तो वैसन पाउब। हाँ, उ त ठीक बा, लेकिन अजियो सास को दिना तू निमोना दिहू, कोहड़ौरी बनाए रहू, छान के निकाल लू कटोरी में से। हाँ, तो जिन दही उन्होंने अपन, हमरे इतना औकात बाटे कि हम खुदे ना के खा लेब, हम केहू के आगे थरिया लेके भीख ना मांगब ऐसे ऐसे। एक रूम बाटे है, वही बिदे सब मार करे हन, हम लेबै, हम लेबै। उहो दीदी कच्चा पच्चा बाटे तब। और कुल छोड़, ई देख छोटकी कि दू ठे भाई जब ले बियाह नाई भय रहत, केतना जमत है, राम लक्ष्मण, राम लखन भय रहत हन। हाँ, तब। ओकरे बाद जैसे ही मेहरारू आइ जइही, रावण होइ जइही। हाँ, मेहरारुए भर देथिन ना। अपने घर में केतना जमत है, भल भैंस हम सब बोलित है, हमार मनसेधू तो बा कहे देखा, तू केतनौ बोलबू, हम आपन तीनौ भाई लइके चलबई। हाँ दीदी, जब सब एक जैसे रही तब ने। और हम इहो अच्छी बात है, बड़ हैं, उनकरे अंदर ई कुल रही चाहे कि नाई अम्मा। अगर हमरा ही आदमी आपन परोहर कइले, त इनकर सबके का हाल होए? आ देवर घरे बैठे हन, कमाता ही नहीं हन। जाबू उनसे कहबू, अबू कमाए उमाए जइही, पैसा वैसा मांग ले, मेला देखे चली। हाँ दीदी, उहे तो हम बहुत सोचत है, ये 3 बज गया, अम्मा हमरे देखो घरे अस बा के चलत, हम चलावत है। अब दूसरे घरे होत है ने, जैसे देवर तोहार बैठा हन, हमार बेटवन बैठा हन, बाद में वही दुल्हनिया कहत है जे, का इनका बैठा हन, इनका बैठे बैठे खियावत आहिन, हमरे मनसेधू से कमवावत आहिन, एनहू के भेजे न कमाई भी न, कितना दिन बैठे के खर्चा चलउबू? उहई बात ना। अरे, ए अम्मा, पापा के फोन आवत, ला जा बतियाइ ले। कोपचियाइ गइन हो, देखू, अबई तक बुढ़ऊ से कोपचे में बतियाथिन, हुला लाला होए। ई नाई कहत हइन कि रहाई दे, बाद में बतियाइ ले। और हम बतियाब त कपारे बैठ जइहीं, I love you ना बोल पउबई। तो हाँ, बुढ़ाई दाई I love you बोले चक्कर। अरे, काल वेलेंटाइन डे रहा, त उ कहथन, "हैप्पी वेलेंटाइन डे।" त हम कहे, "वेलेंटाइन डे का होत है?" त कहे, "जानतू ना, आज सब जे प्यार करत है, जेसे मिलत है, चुम्मा चाटी आपन होत है।" हम कहे, "हमार तहार लड़किया एगो अच्छा होइ गयन, कवन बुढ़ाई दइया चुम्मा चाटी?" उबियाइ गया बा जीव अब कुली से। पिए, पिए, मूंगफलिये खा। आ खाए तो दीदी, चल तू ना लुइया निकाला, दुइ कौर खावा जाए। तू तो खाइन बिदे भूखिन हऊ, भरे जात हऊ भकर भकर। ए दुलहिन, कहत हन तोहरे खतवा में पैसा लगाए रहे, दिहू नाई हमें निकार के। ऊ जौन कल्हिये सेब, संतरा, केला कुल आए रहे, हम 500 उही में से निकाले रहे। अच्छा, बिना बताए मतलब खरीदी होई गे बा। पापा इतना अच्छा हन, पैसा भेजी कहीं पतोहू, 500 तू ले लहू, 500 उनका दे दहू, 500 सनम्फऊ का आइबे देवन ना जाए। हाँ, तब का ना करी। तोहे हमार पैसा आए रहा तो तोहे देवे चाहत रहा ना। तू से अपने अपने भतार से चोरी से मंगउबू और हमार मनसेधू जौन भेजे सोरा पत्ते साना सुरती तमाकू को वो लेके बैठ जात जब। जो हमार करिए पर्स लेके आओ रे, 3 दिन से ताना मारत हईन। हम भीख मांगी रोज सुरती तमाकू भी ना अपने। लेके आओ, जेमे मेकअप का सामान बा, अम्मा के दे के हटाई। हम उनसे मांगे हैं, हमें दे, हमें दे पैसा, कतौ से भी मंगाओ, तू से ले ले, जब देवे के नामे न लेबा। हाँ, तो बुढ़ाई दइया, तोहे कौन इतना खर्च बा, अम्मा? हम तो खुदे ही नहीं दे तू, हमरा एकवा लइया रे पगली। वो तो आधा हाफ पैंट है। ओका बताई देत ही मेकअपवा जेमे तब उहे लेके भगी आवता। से लेके आऊ एक उठाई के। आ तोहे भेज दे रहन ब्लाउजो झुराई अम्मा। ब्लाउजवा झुराई के बनाए बदले, खाली सड़िए बदले है। ऐसे ऊपर से पनिया नावत रही ना, कुल ऊपर ही गिर गए सड़िए पे। पागल ये है ना, लइ आऊ। तने कहू बड़ी नीक बाटे थुथुने से मुँह तोहरी ने ब्या। मन थुथुन बनही मिथुन वही हाल बाटे है, देखी बे पैसवा। अरे इन्हें सबे के पहिने ओढ़े के कह दे, रोज मॉल में सजी रही, रोज ऑनलाइन से मंगावत रही। बस अब इन्हें दिखाई देता हूँ, देता हूँ, वहाँ कहीं अम्मा ही साड़ी घटवा चले है, वो पापा पैसा भेजे रहन तब। ला, 500 में बिन भेजे रहन, अपन काट ले। हमारा 500 दे दीदी, जब भेजे रहन त। खाऊ ना केला ओला। अबे तो पउबई नाई करे हम एक काऊ। पउबई नाई करू। 200 रखा, 300 काट के केला ओला में ला। पापा भेजे रहन तो तोहन के दे देबई। और 1000 देबू? हमई सब भी न भेजे रहन ना, 500-500 बांट लिहू। अच्छा, पूछब ना फोनवा लगाई के। हाँ, पूछू। चलो ठीक बा, पूछ लेते हैं। अरे दीदी, तोहार उठाए के लेके गइन है। लेके गइन है, चला, लेके चला, भीतर चली हम सब। चला। एक जनी भतार की काटो, मशरूम बनवत हईन, ऐसे जीव जरा बाटई है, आउ। हे तनी पैसा दे त जाइत मेला देखै। पैसा? केथक पैसा? कैसन केथक पैसा? आज भूखी है, जाई सेब ओब लियाई खाई लेई। तो ऐसी अच्छा जिन रहा भूखी, जब तुम्हें चार आइटम खाए के बा, केला, सेब, ई ऊ, तो जिन रहा भूखी ना। अरे तोहरे लंबी उम्र बिना भूखी रही थे ना। देखा, हमें लंबा उम्र जिन करा, हम इतना लंबा बहुत है। कैसा लंबा उम्र मत करा, कैसे बोलत है? और नल्ला इसका इतना दिन से बैठा है, तोर भौजाई ताना मारत रहथिन, जातन कमात हवा। जब ऐसे कहे के बा, तो कहाँ पैसो मांगे आई गयो? जब कमात नहीं, कहाँ से देई तोहई? तो का करे बैठा है, हम तो बैठा है पल्लू पकड़ के। हमरे लगे पैसा वैसा नाई बा, तोहई खाए खोए खा, नहीं जिन खा, जा तोड़ दे उपास। अरे यार देवर, का होता? कुछ नाई भौजी। अच्छा, यही झूठा ही बैठा है। आवा चलता बुलेटिया अपन निक्यार, चलित हम तू मेला देखिए डमरुआ का। देवर पैसा कौड़ी कुछ होई, 100-200 देता। पैसा यार भौजी, तोहई 500 चाहे 500 देई, लेकिन अब यार देखा 200 बा। तोहई भी दे यार, कुछ भी। देवर आवा, बुलेटिया निकाला, चली हम। जूता उता पहिन लेई। हाँ, कपड़ा। नदी के गाड़ू नहीं त हम पैसा मांगे त निकालबै ना करा भौजी बिना। ले भौजी, 200 रुपया बाटई है, हमें बिना जरिए रहा का तोहार पैसवा। लेके रहा वही भौजी का, राती को वही लेके सोया। ए छिनारी के, मारत खपड़ुए फोड़ देता।